शादीशुदा औरतें भी पहले भोजन नहीं करती हैं, क्योंकि वैज्ञानिक भी जब कोई दवाई बनाते हैं ना, तो सबसे पहले जानवरों पर ही परीक्षण करते हैं। शादी करने के बाद और मोबाइल लेने के बाद एक ही बात का अफसोस रहता है, काश कुछ दिन और रुक गए। लगवाए वैक्सीन, दर्द तो नहीं हो रहा है? बोलो, हो रहा है ना? कुछ खास दर्द नहीं हो रहा है, बाकी तो सब ठीक है। दूसरी औरत सुई भोंके तो वो भी दर्द नहीं होता है, और हमारी बातें भी कड़वी लगती हैं, तीखी लगती हैं। हमारी बातों से ही दर्द होता है। और बताओ बेटा, आगे के का प्लान है? बस आपके जाते ही ये बिस्कुट खाऊंगा। मेवा तो आप छोड़बे नहीं किहो, बिस्कुट सूंघबे नहीं किहो, नमकीन चट्ट कइ दिहो। हैं? अजीब बालक है ई। आज फाट परा जाड़ भाई, और यही जाड़े मइहाँ ये बहेला लोग कचुआया हैं। देखो, खोदत खोदत रगड़ि गएन। लीलगाह तो एका निपटाइन देहिन, वही तो चरि के निपटाए देहे है, बचा खुचा है तो काहे ना हम चरि लेई। छुट्टी करी, जब रहबे न करी तब चरिहो का बम्बू। 1 बीघा कम से कम चरि के तब जाब। पढ़ाई तो पढ़िहैं प्राइवेट स्कूल मा, दवाई करइहैं जाए प्राइवेट अस्पताल मा, लेकिन जब पढ़ लिख लेहैं तब नौकरी हेरिहैं सरकारी। अरे काहे न प्राइवेट नौकरिया लइ लियो जाए। जब बिछुड़ गएन तब बहुत ऐब गिनावत हो। ए बताओ, जब मिलन न हा तब कौन हुनर देखेव रहा? एक बात बताओ भइया, राजा महाराजा के जमाने मा जे दुइ लोग पंखा से हवा करत रहे, आखिर वे लोग जाड़े मा का करत रहे? वे लोग जाड़े मा चले जात रहे गोहूँ खेते मा साँड़ रखावे। एक ठोरे आंधर फौज मा भर्ती होइ गवा, कहिस साहेब से कि हमका नौकरी दइ दियो सेना मइहाँ। मेजर साहेब कहेन कि तोरे आँखि से नाहीं देखात है, तू भर्ती होइ के का करिहो, करिहो का आखिर? ऊ कहत है हम अंधाधुंध फायरिंग करबै, अंधाधुंध फायरिंग। जब बिछुड़ गएन तब बहुत ऐब गिनावत हो। ए बताओ, जब मिलन न हा तब कौन हुनर देखेव रहा?